ए भगवान, अब बरसबा तो जितना धान बाटे कुल साफ हो गया, समझे? हाँ, गोहूँ के समय बरसा जब गोहूँ भरे के रहत है, लेकिन जब हे उनकर बाबू। का उनकर माई? हम जाता ही, अरे हो, आलू बोवई खेते में। अच्छा, अच्छा, ये तो बड़ी अच्छी बात है। और तनी घर दुआर देखा। हाँ। और हमें पानी लेके चला आया तनी। अच्छा, एकर मतलब तू मनसेधू काम करब, मेहरारू? अब का करी, जब तोहार जांगरे घुन लाग बा, त करब न का करब? करे घुन लगा बा, तई भे कमो हमसे काहन कराए? नहीं कराए, बड़ा लगा तू बोए के धया देबा। हैं? आय, वो साल बोए रहन तीन तीन हाथ इतनी बड़ी बड़ी आलू परी रही। परी रही। हम जात है, चला, जाना? तब पानी लेके आओ। पानी लेके आ, रास्ते में नगदे मीठा लेता कुछ। हाँ। ए, मिठवा तू दोनों धरे बुरा, वही काल चंगरिया में ना। हाँ। वही तो बा, बे काल देखे तेरे पाँच छह कुकुर मूतत रहे, मान लो, ओका धो धाय के ले आओ। नहीं, उ जे लिया करो बढ़िया चीज मीठा। अरे, ऊपर करोज देव। दुकनिया से बिस्कुट ले लिया, हम जात है, लेट होता। अच्छा, जा, जा। हैं? जल्दी किहा तब आया पानी ले। अच्छा, खेतवा न पहुँचे तब पानी पिया दे तो है। चल, चल, वो, तब से तू लेके आ, जाना? करे, हम जाए चाहे तई कैसे कौनो बात अरे, नहीं। कोढ़िया चाल बरबरा जिन, हैं? हाँ? करे के धरे खाली बस गबर गबर बोला ही आवत। बतावा। अरे पकी गइल गेहुआ, लटकी गइली बालिया, चटक हो गइली ना। गोरी के खेत खेत चूड़िया चटक गइली ना। अब चलता ही इनकर हुकुम बजाई, हम मेहरारू बन गए हई, ये मनसेधू बन गई हई। ये जाए आलू लगाए, खाना लेके जाए, पानी लेके जाए। चला राड़ आवत है, वही जो कुकुरा मूते, वही कुकुरा लेके आवे से बताऊ, बड़े करब खाए ले तब बताऊ। हमें ना पार होत हउआ। आदमी गइने का बोल जाला कि नवरातम उतरे से पहिले कंचोलाऊ चल के कमाए, इनके रुपया में आग लग जाए। का बोल जाला कि कमाए का कचर बचर, अब पैसा कौड़ी भेजे, आराम से चलब, लड़का के फीस उस जमा कर देब, नैहर के आई, करवा चौथ हो गए, खूब बढ़िया बढ़िया सामान ले लेब, चूड़ी कंगन ले लेब, बहुत निक लगी। अब के हैया है, हमारी बड़ जेठ है, ना हमरे देवरान है, ना जेठान, एकलौती है अपने सास के, आराम से रहब। इतना घर गिरस्ती का होई? देखा ता लड़का के पढ़ावे बिना भेज देब हॉस्टल, इलाहाबाद एडमिशन कराए देब, एक दू बिस्सा बेच देबे। का करब, जब पैसा कौड़ी न बे, जब भेजिए तो अपन सूद ब्याज दे के छोड़ाई आराम से। कंगनवा वंगनवा हमार बड़ा नीक रहे। अरे। तो कैसन है बगलिया? आ गए, ऐसे जात रहे पानी और तो बुढ़ऊ? आओ। बुढ़ऊ। नहीं, नहीं, नहीं। बुढ़ऊ ना है, बल्कि बड़कू कह देवा कर कागदा है। और बड़कू, देवर कहे? देवर कह देती तो हाँ, पता था ये। जीजा कैसे कहत हो? कैसे? ई ना, मतलब जिन कहा जीजा। बड़ा गर्मी होत ही है। ए वाला रही हो तू पगलऊ। वह देखे तो सहेजे यार है, देखा तो हुइयाँ कहाँ जात रहे? हाँ, जात रहे पानी भरे। अरे रतिया होले गरमिया ना डोले। बहुत नीक लगला। पवनवा ना। अरे मारे गरमी के मारी पतोहिया सोवली दुआरी। एकर सासा ननदिया हो, एकर सासा ननदिया मारेनी मेहनवा ना। कहाँ जात है बगलिया? एक बात बा। का? बहुत बहुत दिलदार हो तू, बहुत हंसमुख चेहरा बाटे, हंसत रहत, इहे जिंदगी है। हंसा जिंदगी ने। जमा सब मोहनी पोर खींचे चलत है ना, हाँ। उ जिंदगी ना आया, जैसे तू हमसे प्यार कर, कैसे ना खिया तो टपकत ही बार बार। ना, जैसे तू हमसे प्यार कर, हम तुमसे प्यार, हाँ? मतलब जैसे कि प्यार मोहब्बत रहे चाहे, हाँ। केहू कटाक्ष न बोले चाहे। सही। हाँ, ई कहत है पगला, यह जिंदगी है। अगर तू हमसे प्यार कर, यह जिंदगी है। मतलब कि जैसे हम पानी लेके जाए ने, हाँ। हम जाते हैं। जाए के मना ना क्या? अब हमरे ने, हाँ। 7 नंबर के चप्पल टूट गया। हाँ। अब ओकर सोचत ही मंगले हउआ जौन सिया उकाले छाप केहू गाले पे दे के तब सियावे लेके आया। अच्छा, चल, 7 नंबर के अगर छाप दे तो ओके सिया लेबा? ना, तब चलता ही माँ। है, सुन ले जा। फिर यार, फिर यार। चप्पलवा कहाँ? नहीं, नहीं, सुने है। चप्पलवा रुक जा पाए। हाँ? का, ए, चप्पलवा कहाँ हमार? उ छपवा हमरे गलवा पतना एक मिनट बैठला, छपवा लेके बची रे। हाँ। या! चप्पल तो बड़ा जानदार बा। हाँ? मारेगा। भागा, भागा ऐसे। मन चोदाऊ नहीं था। ये पूरा गांव भर का छिनारा है, लतमार। ककिया ससुरा देखा है का नदी गाड़ा, एके पतोय कहा चल का था राजा कहा रानी। भाग लतमारुआ रे, तोर न तोर टंगिया। कंचोदवा हरामी छिनारा। चली जल्दी जल्दी बजड़ी हम पिसा दे, पिसा के एकदम लिट्टी बनाई बस जोथुआ। अब गोभी के सब्जी एकदम चौचका रहती कि हम खियाई अपने जने के, खा के आराम से टर होके सुती है। मन करथे खा गाना गाओ के, गाना गाई का? अच्छा हाँ, ये बहुत अकेले अकेले मजा मारा ना, तो हमरे उनके गाना के याद हो गए। नदिया किनारवा बोआवे मसूरी, नदिया किनारवा बोआवे मसूरी, मजा मार मोर बलमुआ बजावे बसुरी, मजा मार मोर बलमुआ बजावे बसुरी। ई का हो? गावा, गावा भौजी, गावा। गाई? हाँ। हम गाई तो नचबा? तब बड़ा नीक लागत है, मजे के नाच भाई, कब्बे के नाचत है। कब्बे के नाचत का? अरे तो कहलो तो हमहू नचिले होई। नाचा। गावा तू, हम नाचत ही, गावा। हाँ? गावा। अरे नदिया किनारवा बोवई बजोनहरी, ओही मा जवा उड़ाइबै बिछा के गोनरी, ओही मा जवा उड़ाइबै बिछा के गोनरी। अरे बिछा के गोनरी हो, बिछा के गोनरी, ओही मा जवा उड़ाइबै बिछा के गोनरी। बस। ए भौजी, ए। भौजी? ओ, भौजी। का हो? ए पगला, तू अकेले का फाने हुए? अच्छा, का करी तब, हमरे यहाँ तो कमाए गल है। हाँ। तब के हम दू जने के खोजी, हम अकेला है तो का करब, अकेला न मजा उड़ाई। बहुत बढ़िया भौजी, यह जिंदगी है जानू। हाँ। गावत बजावत रहा, मौज मस्ती लेत रहा, वह जिंदगी। अच्छा, ये बताओ, तहार मेहररुआ कहाँ हो? कैसे नहीं खेतवा में दिन भर भागला जैसे जनाला? अरे हो राम। का? वही के गुर ले रहे, पानी जात रहे वही के। अच्छा, तो का भइल, खाए के कुकुर खा गल का गुड़वा उनका? अरे हे नाचत रहे, कल कहाँ छींट के, अब का कहब हम उसे? अरे घरवा केतना दूरी, जाके बगले ले ला। अब ना, इन्हें कुल कुकुर सारे मूत देहे, गंधात है। कुकुर मूत दे रे? तब गुरुआ में। आई हो, मैं कुकुर मूत देले? तब। तब तो गील हो गल होई। ए भौजी। का? ई बजरी है ना? बाबू, यहाँ का करता है? चलता है बजरी हुआ है, देखा ना? हाँ। ई जे खाला, ओके खइले के बाद में ना, उ जौन मालूम लड़का खइहैं, हाँ। सियान हो जइहैं, हाँ। अब बुढ़वा खइहैं, जवान हो जइहैं। अरे भौजी, दे तब हम ले, लेबा? इतना अरे हाँ, इतना मेहनत हम कइले, तोके बिना हर्रा फिटकिरी के दे दे। ये हम अपने आदमी बदे पुअत पीसत हई, तोके का पता? अरे जे हमहू का आदमी समझे, हाँ? मतलब कि हमहू मनई ने, आदमी ने ही हमहू। हमार आदमी एक देखा नौसिया, हमार आदमी है बूढ़े ठेले के, हम का करब? ए, हमरे आदमी के देखवैया लगा। अरे, तोहरे आदमी देखेन बाटी, तोहरे आदमी की नाई के जवाब उनकर नाई बाटे, हाँ, लेकिन देख भौजी पड़ोसी जल मारे न, कितना लोग ना मुँह देख के उनकर अखिया उज्जर हो जाला। अच्छा भौजी, और ठीक बा? तब तू कहा का चाहता, ना ठीक रहा? ई नाई, और ठीक बा? हाँ, और बढ़िया बा। चला। और ठीक बा ने? कहा का चाहता रे, कंचो? राजा, राजा, हम कहा का चाहता रे? यही में राजा, पानी ले, राजा, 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 पानी ले जा। कहा का चाहता भौजी, ठीक है भौजी, ठीक है, ऐसे ऐसे करत हन, जे ना समझाओ। ई नाई, और ठीक बा? आ, तो कम से कम बताइए। तावल, इतना खंझाट लगी खेते में, ये कंचदाऊ यार को हर करत हैं, ये काम नाई कर सकते हैं। अब उतना जोन्हरी ओथा हो, बोई देहे है ये आलू, अब एका साफ कइले, इहो गोलिया ले, तबरे को बोई जाए, का करी? गति लाए मनई रहे त कहाऊ कि सुलगावे जाए, एक खिन के समझे में नाई अउते, हम कितना बोली। तब जियरा उबियवाइल ही हैं, जा मरा, नाई तोहरे कुछ समझ में आवत, जैसे हमसे करत बाने करब, जब तक हमार जांगरो ना दे। अरे, हवा हे माई हे। का रे? बाबू कुल भौजिन के लंगे लई लई गुलछल्ला उड़ावत। बाबू? हाँ। कौन भौजी रही रे? अरे ओ जे बाबा उ पतोहिए ना ये है। हाँ, हाँ। उहै रही और एक दरे और देखे रही। अरे राम रे, अब काहे हमरा पियास के मारा जीव हमार जात बा? काहे कंचोदाऊ पानी और गुड़ लइके आया, लेकिन इनकर ओरात नाई बैठे, हम पियास के मारा मरी जात ही। पता नहीं काऊ काऊ बाजत रहे। हाँ। तब भौजी मार भगाए से। मार के भगाए से? हाँ। बतावा ला, इतना इनकर मन बढ़ गया बाटे। हमें कहेन चला रे हो, हम कहे हम चलत हई खेते में, मैं लइके आया पानी। कहतन, "हाँ, चल, पहुँचबे कैसे पनिये लेके दौड़ जा तब से।" आए, हमें ऐसे कहेन। घूमत हन, तब त कहेन है। हाँ। हाँ, लई लई, पता नहीं का का बोलत रहेन, भौजी मार भगाई दिए। ऐसा लात खाई कंचदाऊ, जहाँ जाही, जोन दुआरा जाही, वहीं लात खाई। हाँ, वैसे कम होई कहीं लात ना खाई। कहाँ घर है ताई? उही से हम देख के आवत ही। अच्छा, देख के आवत है। हाँ, मतलब पीछे से आवत रहे, हाँ। तब से बैठ के वहीं बतलात रहे ना, हम दौड़त दौड़त आए। बतावा ला, खेते में तनी खंझाट लाग बाटे, बने हमार हाथ पिरियात बाटे, कहे चला काहे, कहे नाही, हम खेते में काम करे जाबे। बताए, खेते में काम करे ला नाही है, हैं? काम ना करी, ऊ काम रहा, काम, ई काम थोड़ा अच्छा लागे, ऊ काम करे के रहा ना। बतावा ला, हम इतनी नीक खुदाई, एक कंचोदाऊ देश भर के छछुन्नर बेरावत हैं, का भगवती लाई जाए, हैं? हाँ। खेते बारी में इनके ना सूझत बा कि हाँ चली कुछ के, का हुरी ही, जब खेतवा में हाँ लुइया बोब, उहे हुरी ही, अपने इनका जंगरा ही न बाटे। हम केतना कहे के नहीं देब, एक गली गली गुलछर्रा उड़ावे, इनका भगवती ले जाए। अबे तक पानी लेके ना आई है ना। पानी ना, दाना लेके आई है, हमार जीव जरत बे का कोढ़िया कंचोदवा के देख के। आए, एक कामे अरसी के ना बे क्रिया हवा कि हाँ, कुछ कइ ले कि का न करे, कुछ करे समझे, मार जीव बिगाए के बाटे। अच्छा, कहाँ बा देखे तै? हाँ। कहाँ बा? वहीं बैठे रहे, बस कोटिया ना बाटे हो अगवाली, हाँ, हाँ। वहीं बैठे रहे। का करत रहन बैठ के? वही गुलछल्ला उड़ाता ना, का करता? ई ना दुई मिलक संगत देखे है ना? हाँ। और कुछ बाल्टी वाल्टी ना ले रहे हैं? अरे, एक भौकी ले रहन खूब बड़ी के, हाँ। और एक बाल्टी। वहीं मर जाए ही बाल्टी भौकी लाई के, हैं? ये पानी ना है, हम एक लोटा मीठा पानी पहुँचा सकत हैं, एक लोटा के ले जाए, ओका पहुँचाई है पानिया। अरे तोरे, चल, चल, से देखी कहाँ बा। तू जा, उही बस कोटी तना चल जाओ। चल, अच्छा, हमरा जाते खेले। कहाँ बा, कि हवा। हैं? पतवा इनका हम नगदई। गेहूं बना के धरल हवा, लेके जाए था मशीनी पे, तो मुड़े से कैसे जाई? ई तो हम पाई लगल हवार, कुल पछोरा छोरा खा धोवे ओवे के है, लड़का रहतन कौनो त हमने ले गल होतन, तो हम मुड़े से कैसे ले जाब? इतना गेहूं है, ऊंच खा रास्ता है। अरे? भला बतावा ले। गेहूं, अरे मोरी माई, का हुआ है? का ले हुई? गेहूं। उठत नाहीं ने? नाहीं, उठा देबा का? कहा तोहई उठाई दे तो गेहूं आए। हम्मे? मतलब कि एका तो उठाई लेबे करब हम। हाँ। हाँ। मतलब कहा का जा? एक बात ही कहत ही। हाँ। अरे रानी तोर जवानी झल झल झलके, रानी तोर जवानी झल झल झलके, कि देखे द नजर भर के, कि देखे द नजर भर के। अरे अखिया में काजर, माथे पे टिकुलिया, जैसे बदरवा में चमके बिजुरिया। मतलब हम अरे फटे करेजवा लगा लगरवा बढ़ के, फटे करेजवा लगा लगरवा बढ़ के, कि देख द नजर भर के, कि देख द नजर भर। ई का होता हो? हाँ? ई का होता? हाँ? का होत है? हे गोहूँ कहाँ ले जा, बैठ, बैठ। कहाँ तरे ले जा, गोहूँ हमार पेराय देते। अच्छा, गोहूँ पेराय दे। तोहे भगवती ले जाए, तू छाड़ुआ छूटा है, तू सबके गोहूँ पेराय जात है कि सरसों पेराय जात है? वह ये कहत रहे कि हमार, हम कहे, हम कह दे सरसों, वह गोहूँ का उठा देता, हम कहे तोहे उठा। नहीं, गाना गावत रहे। अच्छा, ई बतावा, हाँ? तू छाड़ुआ छूटा है? का भा? कहे रहे पानी लेके आए, पनिया पहुँचा, तोहरे घोन लग रहा, अरे किराना पड़त रहे। कंचोदी रंड़वा कनुई। हाँ? गोहूँ हो गए, अलुए खेतों में देखत है तो बटबन के। कब गए रहा? अरे यार, कुरुई में गोहूँ, तै बताओ रे, ले गए रहे, बाल्टी पानी ले गए रहे। बैठे रहा उनके यहाँ। जब अलुए खेतों में गए रहे, तेरे हवाई ले के हम कुरुई में गुड़ पानी ले घूम आए। अरे बतावा तनी, उ देख के सारी करता बता, तब हमें गए माई रे बताए से। कहाँ घूमत रहे? अरे बाबा, का तो ये लगा के रहा। तै नटवा सरवा हम रहे। और के रहा? तू न रहा, के रहा? हमार ना के रहा, बतावा तनी। अपने घर जाके झगड़ा कर जा। अरे चल तू, जा, बड़ी पतबरता भाई। जा अपने घर झगड़ा के, जा। ऐसा रे कंचदवा लटका जैसे ओकर भतारा ही होई। तू जा अपने घर झगड़ा कर। अपने जा। अरे तू अपने घरे जा जाके। अरे, लाज शरम नहीं लागत। अरे हे कोढ़िया, लाज शरम नहीं लागत। हम पहले ऐसे कोढ़िया शरम लागे। अब हम पाँच चाची छोड़ जाब, वहाँ जाना तो है। मार, मार, माइक मार। इनका मार तू ना। करे, हम का करे? राजू, हे, मार जिन। चलो, अपना मार, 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 बच्ची तो मार। मार तू ना। खेतन करे। मार। खेतवा में का रहे? खेतवा में का रहे? कहाँ का रहे? पढ़िए देखा हमार जीव सोल गया, तब चला। मर जा तू, हमार जीव छोड़ जा रहा। अरे तू मर जाता ना, हम जाए जैसो। अरे वहाँ घाट नहाई है, कचरा उधर की साड़ी छोड़ घाट नहा तुम जाए, संगम प्रयाग नहा ले, तू मर जा तू तो बड़की रड़ुआ बन के रही। हाँ, तो कहते 1000 मिला खुदाई बाई, तो के बते? अब भाई इतना नंबर दे हैं, तू नंबर दे नहीं भाई। नंबर दे हैं, अरे बहुत घाटा जाए, कोई जन कोढ़ जाऊ। नंबर दे हैं। तो हमसे मिलेगा लालिए। बतावा, ई जाके हमें कहा था, मारे गर्मी के मारे खोल के सुतलू दुआरे। अब बताओ, बढ़िया, अब बताओ। खोल के सो जात है, तोसे मतलब का है? अपने घरे चाहे जैसे सोए। ए दीदी, बतावा पहले, एना छड़ुआ छोड़ ले हो। एस बार अरे रानी मोरी। बतावा, ई का का हम कहत बहुत उल्टा सीधा बोलत रहना। एस बार बढ़िया बताओ। दे तू दू कुरई। मालूम है का कहत रहना है? अरे, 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 महाराज जी। अरे दे बहन, तही दे। तही दे बा, तही दे। राजा, राजा, राजा। अरे, कम से कम पाँच दे। अबे, कैसे रह जा, कैसे रह जा बाबा? एक खेत मार, एक खेत मार। अरे, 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 भगवती ले जा, भगवती ले जा। मार, सो जा। जोरे खेत माई बहन, तरी माई के बोलते अच्छा, ये बतावा, हाँ? तू कहाँ सुना थे कहत रहना है, ना कि उ हमार मेहरारू गइला आसाराम बाबू की। आई हो अरे, कोढ़िया। कहाँ रहू? कठिए ले रहू जवन। जब से तू कठी ले ले, तब से छुआ होई गई, छुआ। अच्छा, ये कठी ले ले है? हाँ, हाँ। तब का जब तू अपने घरे फरिया उठा। अच्छा, ए, नंबरवा त ले जाए। आई हो मारा हो। ए, भगवान, मना कैसे चोर जाई तो कहाँ पड़ जा रे? अच्छा, तोहार नंबर कितना है? हमार नंबर? हाँ, तोहार एक नंबर। अच्छा, चुप कर, चुप कर, चुप कर, चुप कर। जा, पड़ जा रे। एकर मतलब दो नंबर। चार नंबर। ए बहिनी, हटा, चला। जा, चला, हम जानू। अरे, रुक रे, सनी बदमाश निकल गई। अरे, हे छाड़ बतावा। अरे, अरे, तू तोहरो खात गल हल्ले। अरे हमरे क्या गलन, अपने मेहरारू के दुख तकलीफ बतियाओ, पता नहीं का का उनके साथे कैली वही। रांड लोगिन अपने अपने भतार सुनाए। अरे हमार भतार लइके बुढ़ा पुथरिया तो भतार के बुला मर जा रंडा। ए, सुन रे। अरे, पहले सुनाई ना, अपने भतार के खुश ना कर सकती, तू जइबा करी। हाँ, तब का करिए, जाबे करिए दूसरे नौ सत्ता चाटे। हाँ।